बताओ सारे, अतने हरामी आदमी गउँवा के भुसैली पुरवा के हैं। तो साले के हम बताओ, धान लगावा रहा है, धान सब पक चुका है। अब बताओ साले, घास छोले बहाने लौंडे आवत हैं और साले हम एक बाली तुले थे। जब वो साले मिल गयो तो साले बोतल लाद के पठे दूंगा, समझ लो। अबे छोटुआ। हाँ। घास चलो छोल ली, घास का छोले जावा जात है, है कि नहीं? हाँ। और चलो बाली तुरा जात है। उस्ताद जी बाली है, वो दे घूमत है, हो घूमत है। चलो लाओ हाली हाली छोल ली, नहीं अब आ जी तो गांड काट डारी सरी, बहुत खराब है, हैं? लाओ हाली हाली छोल लीन जाओ, बाली उसित लीन जी धीरे धीरे, है कि नहीं? इधर आ, इधर आ। भैया, ये क्या कर? अरे का है भैया, वो कुछु ना है, कुछु ना है। हाँ, कुछु ना है यार, वो घास आया वगैरह है छोले। तुम पहले तुम बताओ, ई का लाए थे, ई का लाए, ई का लाए? अरे वो ऐसा यार। अरे हमारा बुझाता बबुआ चोर होइहैं, बहुत लाताखोर होइहैं। तुम तो अभी नान नान सब पूरे हैं, कच्ची कच्ची बाली हैं। तुम सारो घास छोला के साले बाली तोरे आवत है। अरे। मार फोड़ दे तुमका, तुम सारो बताओ बुढ़वा को साले, मैंने क्या अरे घास छोले आवा कर है यार, घास छोले आवा कर है। गला तब बताई। तो सर, ये बताओ, इमा तुम का हथियार रखे चल दो का सर का? हथियार का हुआ? का? घास आ छोले आए रहन, घास। अच्छा, तो मने घास इमा बैग में छोले आए थे? तुमसे इसे का मतलब, हम घास बैग में छोली चाहे बोरिया में छोली। तो तुम पहले, तुम सर को फोड़ दूंगा, समझ लो पहले। तुम ये बताओ पहले। इसमें चावल रहता। रहता ना रहती, मारे बटरू जी बोलूं। पहले हमको बताओ, ये जौन है, तुम घास छोलो कि तो बाली तोड़े का करे आए रहो? बाली तोड़े आए रहे। बाली तोड़े। अरे, रुको। बाली तोड़ो, साले, बाली तोड़ो। ए भैया, ए भैया, ए भैया, निपटाए ना दिया तो का बताई, अगर तुमको बाली में यहाँ न नोच लिया, अब तुम्हारे सामने नोच लिया, अब का कइ लिया हो, जाओ। ये दे, अबे, ए छुटवा, ए छुटवा, बे, ना नोच, ना नोच, ना नोच, ना नोच। अगर तुम्हारे हिम्मत होए, तुम दिखाओ तुर के बाली, तुम ना तुमका निपटाए, तुमका का बताई हम। निपटाए? ये दे, समझ लो अबे यार, खाली समझ लो पहले। अरे फेंकी था यार, कहूँ नोचबे तुम, तुम्हार हुआँ चौंगिया जैसे बोटा लाद दी बजी हो सोझा। तुम लोग जल्दी घास छोलो, चुपे भाग जाओ यहाँ से। नहीं अगर दोबारा मिल गयो, जाओ यार, वो घास छोली थे, कहूँ तुम्हार हुआँ बाली ना नोची थे, जाओ, जाओ, हाँ, जाओ। दूर से है ना, दोबारा ना, अरे, छोड़ के, हट। फिर कहाँ जाए थे अब? अरे। समझ लो, निपटा देम तुमका। बड़ी बड़ी घास लागन छीले। अरे घास छोलबे हुआँ मेढ़ी पर छोलब, मेढ़ी पे, हाँ। तुम घास छोलो मेढ़ी पर, हाँ, हम जैसे टहरो थे। जाओ, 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 हम तुर बे छोटुआ, छोटुआ हाली हाली तुर, तुर। देखी वहाँ का कैलिया है, का कैलिया है। तुरो हाली हाली साले कहीं वहाँ आवाई दियो इनकी ऐसी तैसी। ए भैया, भैया, का है, का है, का है, का है, का है, का है? हैं? का है हो? ऊपर, ऊपर, ऊपर। ए भैया, काहे यार निपटावत हो यार, घास छोला जात है। कहा रहा तुमसे कि घास छोल के चुप्पा चले जाए। अरे तुम्हारी खेतवा है, भगेलुआ के हुआँ क्या है, अब रहाई दे, चले जाओ हुआँ। सुन लो, बताइए, ओकर चाचा भगेलुआ के हैं, ठीक है? जाइत है और का हम छोले घास छोलबे। फिर, जाओ। लो बाली। अरे यार, रहाई दो, रहाई दो, हो, रहाई दो। तू पैसा बस। अरे रहाई दो यार, घास छोली था तुमसे हुआँ का मतलब यार, जाओ हुआँ, चल बे छोटुआ, चल, चल हुआँ घास छोले, चलो। काहे बैग चेक काहे करी हो, काहे चेक करी? जाओ तुम अपन काम करो हुआँ, जाओ। सुन लो, दोबारा मिल गए है ना, सारे अब्बा काट दे। ए, ए, रहा दे हो, रहा दे, ए, निपट गया, निपट गया यार। अब्बे तुम हमार निपटाई दिया रहा यार ऊपर।